कहिया है खिचड़िया? पंडित बाबा कहिया का बताएन है कि कहिया है खिचड़िया? अरे दीदी, पंडित बाबा तो अतवार का बताएन है कि खिचड़िया है, लेकिन जय मुँह तय बात, पता नाहीं केउ कहत है कि सनिचर का है, केउ कहत है अतवार का है। अरे बहिनी, सनिचर तो आज है और अतवार बिहान है, अबहीं यह नहीं पता है कि कहिया है खिचड़ी। कौनो बात नहीं बहिनी, दूनो दिने मनाइ लीन जाए, खाली बनोहिन खाए नहाइन धोवे के तो है, जाड़ है, थोड़ा और जाड़ लाग जाए और का। सही कही दीदी, खाली नहाइन खाए के तो है। लेकिन तुसे काव कही दीदी, एक जने हमरे कलुआ के बप्पा है, जब से ठंडी शुरू भय है, तब से उनके देही पे एक्को लोटा पानी नाहीं परा। अरे हमार दीदी, तू एक ठो हमार काम कइ देतिउ, जातू बड़े जने का गोहराए लउतिउ, और ये दूनो जने मिलकर जो आज नहुआए देतिउ उनका, तो हमार बहुत बड़ा काम कइ देतिउ, हमरे ऊपर बहुत एहसान करतिउ। वो जौन मेर झझकत है दीदी, जौन मेर झझकत है कि नकुना नाय दे जात, और जैसे नरक गन है। ठीक है झिनका, तू जाओ उन्हें कौनो मेर फुसलाए के वही सरकारी नल पे लइके आओ, आज हम सब मिलके उन्हें कौनो मेर नहुआए डारा जाए। छोड़ दे रे, छोड़ दे, नंगे बल्ला ही, छोड़ दे, हम्मे छोड़ दे, छोड़ दे रे, वो छोड़ दे, बड़ा ठंडा लागत बा, छोड़ दे, मर जाब हम, मर जाब, यही ठंडी में मर जाब रे दादा, ना नहुआओ, ना नहुआओ, हम मर जाब। पकड़े रहो दीदी, पकड़े रहो दीदी, इन्हें छोड़ो ना हर में वो कहिया, आज इन्हें हिले दिहो ना, आज हम इन्हें आज यही में रगड़ रगड़ के नहइबई कि का बताई, ये जौन अतना झझकत है कि इनके बगली बैठ नहीं जात है, आज इन्हें रगड़ रगड़ के नहुआइन डारब हम। बताओ दीदी, आज 3 महीना के दिन बीत गए, ये हरमेऊ नहाए नाई, इनके देह पे एक लोटा पानी नाई परा। आज इन्हें खपटी से रगड़ रगड़ का तना नहुआइब कि इनका मैल के कहा, इनका चमड़ियो निकुल जाए। अरे मोटका भौजी, तू तो समझो, तू छोड़ो, तू हम्मे छोड़ दियो। जो हम मरि गए तो रपट लिखाइब थाने में जाकर रपट लिखाइब, तुहे गाँव में रहे न दियब भौजी, तुहे गाँव में रहे न दियब, छोड़ दियो। जो हम मरेन तो ओकर जिम्मेदार तू ही होबू, चुड़ैल भूत बनि के तोहरेन घरे आइब, छोड़ दियो भौजी, यही ठंडिया में मरि जाब जो रहा, मरि जाब। अरे झिनकी, छोड़ दे गिरधरिया, काहे मारे डारती हो? जान लो, ई नहाए लिही, दू लोटा डार दियो एकरे ऊपर, समझो ई नहाए लिही, कंकड़िया स्नान करत है। छोड़ दो भाई, छोड़ दो, ऊंच नीच हो जाई तो लेने के देने पड़ जाई, छोड़ दो, होई गए कार। अरे बाबा, तू नाई जानते हो, ठंडी कतना दिन बीत गवा और इनके देही पे एक लोटा पानी नाई परा। ये जो बगली रजाई मइहाँ चला आवे, तो इतना झझकत है, इतना झझकत है कि जैसे सरा मूस, बहुत बेहद रहे ये। यही में झझकत है कि जैसे उल्टी हुई जाए। औ बाबा, तू ही सब इनके बियाह हमरे घरे लइके आए रहो, पता नहीं कहाँ हमरे ये करम मइहाँ लिखा रहे, गंधौरा आदमी। तुसे काव बताई बाबा कि जो ये बगली बैठ जात है, तो नकुना नाई दई जात, यही मेर ये गन्हात है। अब तुसे सबसे काव बताई, जो कहूँ गलती से इनका कपड़ा नकुना के लगे आए गवा, तो नकुना के कहाए, नकुना के बरो जरि जात है, यही मेर के झझकत है ये। गिरधारी, तू बड़ा अड़बंगे बाझ गयो। तुहे नहाए धोए लेक चाही, गंधायला आदमी हो यार, इतना नीक के घाम हुअत है, अब तो ठंडियो कम होई गए, तुहे नहाए लेक चाही मर्दे, लेकिन तू नहाते हो ना, आपन नाई, कम से कम अपने मेहररुआ के सोचो, तोहरे बगले बैठत ना हो, तू इतना गन्हात हो, जा, रह गयो छुच्छे। अरे भैया, तुहे यही में नाई करे के चाही, मारो तू अति कई दिहो, कम से कम अपने बारे में न सोचो, तो अपने मेहररुआ के बारे में तो सोचो। अरे कही तो भाई छोड़ दिया जाओ तोहरे सब। अरे भौजी तू छोड़ दिया, तोहरे अनजाती हम फंसन है आज, जो हम बच गए नहीं ऐसे तो रपट लिखाई तोहरे खाती, केस करब केस, चाहे हमार कुल धन संपदा चला जाए। ठंडी लागत भाई, छोड़ दे रे भौजी यार, छोड़ दे, छोड़ दे हम्मे। छोड़ो ना दीदी, तू तनिको डरायो ना, ये कैसे जइहे मुकदमा लिखवावे? अब्बे इनके दोनों हथवा गोड़वा मार के तोड़ दीत है, वही हौदिया लगा बैठाए देबे, वही गोरू कहिया ई चलावे खवावे। अरे झिनका अब रहाई दियो, अब छोड़ दियो, ये अपने काम से मतलब से ज्यादा पाई गए है। अब छोड़ दियो इन्हें, नाई कहूँ नहुआवे धोवे के चक्कर में कोनो मामला हो जाए, तर तबीयत खराब हो जाए, बीमार हो जाए, तो लेने के देने पड़ जाए, बहुत रुपया लागत है तर तबीयत खराब भाई, छोड़ दियो इन्हें। अरे तो झिनकी अब छोड़ दियो, रहाई दियो, नहुआवे के चक्कर में कहूँ कोनो मामला न गड़बड़ाई जाए, तबीयत खराब हो जाए तो दिक्कत करी। ले जाओ पोछ पाछ के इन्हें अपने कोठरी में बैठाओ, नहीं तो ले जाओ वहीं घामे बैठाओ। और घाम तो नुकसान आई है, एक काम करो, ले जाओ इन्हें कौरा के लगे बैठाओ, वहीं बढ़िया ये तापे कौरा, नहीं मामला गड़बड़ाई जाए, बीमार हो जाई है। तो एक बात जाने रहो बड़े जने, तोहरन कहे से इन्हें छोड़े दीत है, नहीं तो यह खपटिया लेके इनका मैलिया के कहे चमड़ियो निकोल लेइत। हाँ तो देखा तो भैया तोहरे सब है, नाई नहान रहे 2 महीना तो देखो कौन गति होत बा। अगर तोहरे सब में से केउ ना नहाए होए 2 महीना से तो जाए नहाए लो कर ले। साल भर के त्योहार खिचड़ी आवत बा, जो तोहरे माई और तोहरे मेहरारू जो जान पाई हैं तो वो वैसे न हुई है तुहे। हाँ। और हाँ भैया बहनों लोग, अगर आप सबका वीडियो पसंद आए हुए तो वीडियो का लाइक कियो और चैनल का सब्सक्राइब जरूर कर दिहो।